ला भाभी, कॉफी। अरे दीदी, तू काहे कष्ट करू, हम आइके लइ लेइत ना। अरे भाभी, तू हमरे भैया शादी कैलू, बढ़िया कैलू, नाहीं त ई घर सूना सूना लागत रहा। कौनो बात नाहीं दीदी, अब हम आइ गए ही ना, अब ई घर बिल्कुल सूना ना लागे। और वैसो भी दीदी, आज नाहीं त कल त भैया के तोरे शादी होबई करतई। हाँ भाभी। भाभी, तू चाय पी ले, हम जाते खाना बनवाई। दीदी देखा, अब हम तू यही घरे में सहेली सहेली बन के रहबई। ठीक बा भाभी। हाँ, त तोहे कौनो भी चीज अकेले करे के जरूरत नाहीं दीदी, हमहू करवउबई। अरे भाभी, अबे तार नई नई शादी भा, आराम कइले, हम जाते लप्पस बनाई के ले आवत ही। अच्छा ठीक बा। का हो डार्लिंग? कॉफी पिया? हम पिए। हम ई कहत रहे, ई रिश्ता स्टार्ट होए से पहिले हम तोहे कुछ बतावे चाहत हई। बतावा। देखा ना, हमरे माई बाटेन न बाप बाटेन, हमरे बाटे उहे एक बहिनिये, और उहू के बियाह होइ चुका है। आज ना काल अपने घरे चली जाए, आई बाटे एक दुई महीना रहे, अपन बियाह के बहाने से आई बाटे कि भाई के बियाह बाटे, तो बस तोहे खाली उही ख्याल रखे के बाटे और कुछ ना है। अरे सैया, तू फिकर जिन करा, हम उनकर अच्छे से ख्याल रखबई। और ई घर कुल तोहरे ही हौ, केहू दूसरे के ना है। तोहरे मतलब का होता, आपन है। हाँ, तेके संवार के रखू, कभो कोनो शिकायत ना आवे। काहे कि हमार माई जौन रही न, उ इहे चाहत रही कि ऐसन मेहरारू आवे जौन पूरा घर दुआर हमार संभारे और एके महतारी बन के रहे। हमरे बिटिया के ख्याल रखे, तो हमरे बहिनी के ख्याल रखू। उ त हम तू जब रिलेशन में आए रहे तबे हमें पता रहा कि तोहरे मम्मी पापा नाई हन, और हमें इतना नाई भरोसा रहा राजा कि तू हमसे शादी कर लेबा, काहे कि आजकल के लड़कियां देखते ही है लॉयल होते नाई, बस यूज करके लड़की के छोड़ देते हैं। नाही, यही तो हमरे घरे में पहिले से बतावा रहा, प्यार करे त एक्के जने से करा और आजीवन ओके निर्वाह करा। यही बिना त हम तोसे बियाह कैले। हमार कान बहुत जने भरेन, सहेली तक हमें कहिन, हमरे घरे वाले तक कहेन कि उ लड़किया सही नाई हवे, तोहे धोखा दई दे, उतना भरोसा जिन करा। लेकिन जब हम तोहसे पहली बार मिली रहे, तबे देख के लगा रहा कि तू हमें आगे चल के धोखा न देबा। अब यही घरे में के बाटे जौन तोहे अल्लू पल्लू लेके परे, एकदम अच्छे से रहा करा, जैसे बहनिया रहत है। पता ही न चले घरे के बिटिया के नाई रहा करा। और जेकरे घरे खुद ही एक लड़की रहे, उ दूसरे के लड़की के कदर त करबे करे। हाँ, और का? है कि नाई? अच्छा, ये दुई दिन होई तोहे आए, तोहे का लागत ऐसन कुछ? नाही, ऐसन तो कुछ नहीं लगता। तब? और सुना, तू बेफिक्र रहा, हमरे ओरी से समझा, कौनो ऐसन तकलीफ ना आए जैसे तोहे दिक्कत होए। चला ठीक बाटे, जब तू इतना कहत हऊ तो हमें माने के तो पड़बे करे। तो ठीक बाटे, पी ले, नहीं तो जुड़ाए जाए। अब हम ई सोचत ही, अब हमें आए दुई दिन तो होइन गवा, अब कितना दिन दीदी काम करी? हम सोचत ही आजो से हम खाना पीना बनाई। आराम कइले का एक दिन खनवा पीनवा त बनाई ही बाटे, बहनिया बा जब तक बनवत बा। नाही, कौनो बात भवा, इतना दिन बनवत रहीन, अब उनकर भौजाई आई गई बा, आखिरकार यही घरे का हम ही संभालम ना, आज उस खाना हम बनोबे। तू बतावा का खाबा? तू आराम करा ना, का दिक्कत बा? इतना आराम ना चाहे, घरे बैठ के का ही करबई? कुछ दिन हम सोचत ही ना, हम ऑफिस भी ज्वाइन कर लेई, है कि नाई? ऑफिस ज्वाइन करे के का जरूरत बा, हम कमात हई ना। कितनो भी तू कमात होवा, लेकिन अगर हमहू कमाबे, सेल्फ डिपेंडेंट बनबे त अच्छा रहे ना। नाही, हमें मेहरारू कमाई अपन नाई खाए के बाटे। हम तोहे नाई खाए के बा, लेकिन कब तक भी हमका मेकअप को सामान लेके बा या कतौ शॉपिंग करे के बा, हम नाई चाहित हम तोहरे आगे हाथ फैलाई। अच्छा बाबा, लड़ा जिन, तोहे जवन मन करे तवन करा। ठीक बा। अब बाटू तोहे यही घरे में, दूसर केहू बा? ठीक बा? ठीक बा। हाँ, जाते हैं तनी कामे पे। ठीक बा, जा टिफिन ले ले तब। ठीक। दीदी, ए दीदी, जल्दी से टिफिनिया दे तू, हमें इतना लेट होत बाटे, जाए के बा ऑफिस। ला भैया टिफिन। जब तू जाना तू हमार टाइम हो जाता, तबो लेट करत हू। अरे, त अपने बीबी से मिले बिना चला जाबा का? नाही रानी, बिना मिले काहे जाबे? तब जात रहा, वैसो भी हम घरे में आई गई हई, त का करे दीदी के परेशान करत है? राजा, हमहू त तोहे लंच दई सकत रहे। हाँ, काहे नाय दई सकत रहू, लेकिन जानत हू तू, जब से माई हमार मरी बाटे न, पूरा पालन पोषण हमार इहे दीदी करे हइन। हमें टिफिन देना, ड्यूटी टाइम से जाना आना, खिलाना पिलाना, सुलाना, नहलाना, कपड़ा प्रेस करे, कुल काम इनही संभारे हइन। समझ ल, माई के कमी नाय होए दे हइन। हमरे मान सम्मान में रानी कमी कई दू, लेकिन हमरे दीदी के मान सम्मान में कमी जिन किहू, नहीं तो उन्हें अपने माई के याद आए। अरे, कौनो बात नहीं, तू परेशान जिन हुआ, तोहे लागत हम ऐसन करब? नहीं, ठीक बाटे, हम जाते, हमार लेट होत बाटे। ठीक बा, जा। ठीक बा। जब देखा तब दीदी, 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 जहर बनी हइन दीदी हमरे दुनो जने के बीच में। माई बाप त चले गएन, ए काहे नाई चली गइन? जाए दे, नाई गइन त हम बाई ने, हम इनका भेज देबै। जब देखा तब दीदी, दीदी, दीदी। हे भाभी, का करत हू? देखा का करत ही, खाना बनावत ही दीदी। ए भाभी, महू हाथ बटाई ली? नाही दीदी, एकर कौनो जरूरत नाई बा। इतना दिन वैसे भी इतना उपकार कई दे हऊ हमरे पति के ऊपर, इतना एहसान ला दे हऊ कि हमार पति हर 2 मिनट में बस तोहार नाम लेत है, दीदी, दीदी, दीदी। सास भले नाई है, लेकिन उनकर कमी ये महसूस नाई होतई। जब देखा तब दीदी हे, दीदी हो, दीदी हाउ, दीदी के चक्कर में बीबी भुलाई जाता है ना। रहे दे, तू जा आराम कर, हम कई लेबई। बड़की आइन है, पता नहीं कहिए जइहीं अपने घरे। जब बियाह गवन भवा बा त जाइन है, हम दुनों जने आपन आराम से रहबई। हमरे दुनों के बीच में कबाब में हड्डी बनी हइन है। जब देखा तब ई कह दी, ऊ कह दे, भाभी भाभा बनाए हइन है। ऊ तो उनकरे नाते इतना बर्दाश्त करी तो नहीं तो इनका हम बतौती। वैसे चिंता मत करई, एक दुई दिन और रह लें, ओकरे बाद तो इनका हम भगौबई। बड़की आइन है। दीदी। हाँ भैया। यहाँ आओ। का बा भैया? तोके बिना मिठाई लियाई है। अच्छा। ला, वही लिया है जौन तू खात हो। अरे भैया, ये तुम्हार फेवरेट है। हाँ, हला टिफिन दे दे। ई कौन बात भवा? दीदी बिदे मिठाई लेके आई है, हम ये घरे कुछ नाई है। अरे मतलब ओके वो अच्छा लागत है तो ले आए। मतलब का होत है? उनका ले आया, अपने मेहरारू के को दे पूछा, हम ओमे से मिठाई नाई खाई सकती का? हमारू तोहार मतलब का मतलब रहता बा? रहे देंगे घरे में तो हमेशा दीदी, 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 हमार कोनो वैल्यू ही नाई ने। अरे रानी, गरमा जिन भैया। गरमा जिन, तौने पे कहबा कि तोहका कुल समझी दिए, घरे के संभालू, माई की याद ना आवे, माई भले नाई आइन, तू सब खुदे सास ससुर बना है। अच्छा सुना त। हमें ना सुनाई बा। का हो, तू नाराज हो गया हो? हाँ तो नाराज ना होबई, ये घरे में हमार कवन अहमियत बा बतावा? जब देखा तब दीदी, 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 चली काहे ना जातीन दीदी? अरे दीदी कुछ चीज पसंद रहा तो उन्हें लेके आए दे। तो जा खियावा। और तू कैसे सोच लू कि तोहे बिना कुछ ना लिया है, तोहे बिना चॉकलेट ब्राउनी लिया है। और ई तू सोचा कि अगर उन्हें कोनो चीज के तकलीफ हो, उन्हें तुरंत माई बाप के याद आए, हम उन्हें माई बाप समझित है, वो हमें माई बाप समझत हिन। इतना दिन से हम दुनों जने एक दूसरे के समझत चला आए है। तोहे बिना इहो लिया है और फ्रिज में कुल आइसक्रीम लिया है। दीदी आइसक्रीम वाइसक्रीम ना खाते हैं। अब तू बिना सोचे समझे ऐसे ना बोला करा। ये चीज हम तोहे समझावत है कि हमरे दीदी का और हमार ख्याल रखे बिना तोहार बियाह के है तोसे। ऊ तो ठीक बा बाबू, सॉरी, गलती होई है, हम समझ नाई पाए। हमका लगा तू हमें बिदे कुछ नाई लेके आया। अब केहू भी सोचे, अब देखा तू घरे में आया कहता दीदी दीदी, तोहई आए के बाद अपने बीबी के बोलावे चाहे तो तू दीदी के बोलावत है। हमार आदत है, तू आज आऊ है, काल आऊ है, आदत सुधारा ना, अब त हम आई गई है। हम इतना दिन एको दैया तू हमका बोलावत है, तोहई एक गिलास पनियो चाहत है, त तू दीदी दीदी करत है, हमहू तो तोहे दे सकित है। हाँ। देखा राजा, हम चाहित है कि तू हमें कुछ कहा, हम तोहार काम करी, तू हर बात पे दीदी दीदी। हमार 12-15 साल से ना आदत पड़ गई दीदी दीदी कहत कहत। वो तो ठीक है, लेकिन अब तो सुधारा आदत। हर काम बिना दीदी, माई से बढ़ के उहे भई बा। अब देखा हम तो आइन गई है, दीदी कितना दिन रही है, वो उनका नौवे पठाई दिया जाए, जाए अपने। अब जब तू धीरे धीरे कुल घर संभारे लगबू, हमें ऐसन लागे कि नहीं कुल तू देख ताक सकत हू, तब हम उन्हें अपने घरे भेज देब। ठीक बा? भाई फिलहाल तू खा। जब देखा तब डाँड़ मेड़ बनी रहथिन। घर संभाले लगबे तब उनका पठइही। अब कौन घर संभाले लगबे? संभालत त है ही न, गाँड़ धोए देई क्या? बड़की आइन है, पता नहीं कहिए जाइही ये। एकदम दिमाग खराब कइ के धइने आए हैं इन्हें। चली पहले अपन फेवरेट चॉकलेट ब्राउनी खाई। हाँ मम्मा, अरे आप बिल्कुल टेंशन मत लीजिए, मैं बहुत सही हूँ। आपको तो पता ही है मॉम कि आपके दामाद जी कितने अच्छे हैं। बस वही एक ननद दिमाग खाई रहती है। ठीक है मम्मा, I will talk to you later. ठीक है। अरे दीदी, आपके बारे में तो केहू हमें बताए ना रहा। हम बगलिया वाला मोहल्ला में रही थी। अच्छा, यहीं बगल में रहथिन? अच्छा, अच्छी बात बा, आवा करें दीदी। हाँ, आइब। तहार ननदिया कहाँ बाटे? अच्छा, बुरा जिन मनिही। जब से आई है, यहीं बैठी हैं, एक महीना होइ गवा। हाँ। अपने ससुरे जाए के नाम ही नाहीं लेत हइन। हमें कहीं, "भाभी, तोहर हाथ बटाई देई।" तो जानत हऊ ना, आजकल के ननद कैसन होथिन। आज अगर तोहार मदद कर दिन ना, काल तोहर जिंदगी में दखल करिही ओन। अरे दीदी, तू कल के बात करत हऊ, ये तो आजे दखल अंदाजी दे हइन हमरे जिंदगी में। जब भी कुछ आए, "दीदी, जब भी कुछ जाए दीदी, कुछ भी घर में डिसाइड करे के होए, बड़ा प्लान होए दीदी, हम तो दीदी दीदी नाम सुन के सड़ गई है एकदम। तनी सतर्क रहो, अपने माई गई बाटिन एकदम। अब जान त ना, लेकिन जब ये गाँव में आए हैं, सब बतावे लगन, बहुत पहले इनकर माई मर गई रही ने, एकदम उन्हन पड़ी हैं हमेशा, चाय, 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 बहुत हरामी हैं। अच्छा, इनकर मम्मी ऐसे रहिन का? बहुत हरामी रहिन, एकदम कंटाई रहिन, गाँव में सबसे झगड़ालू नहीं रहिन। और तोहने कहा जइहीं, माई बहुत अच्छी रही, बचपन में चली गई, तब त अच्छा भवा दीदी मारी मुरी गई इनकर माई। तब का नहीं? यहीं रहतीन त हमार जियब दुश्वार कई देतीन। तब का, वैसे चलते भाभी बहुत लेट होत बाटे। आवा की हो तू दीदी। ठीक बाटे। अच्छा बाबा, यहाँ एक सच्चाई बताई दीहिन है, हमका त कुछ पता ही नाहीं रहा। हमरे पति देव हैं, वो हमेशा गुनई गावत हैं। वैसे कहई गवा बा कि वो आपन दही खट्टी थोड़ी कहत है। चली फटाफट चैन वैन पहिन लेई, तैयार होइ जाई, नहीं तो हमार मम्मी कहीं, "बेटा, इतना प्यार से तोहे देहे रहे, तू गहना गुरिया पहिनिन के नाहीं आऊ।" इहो पहिन लेते ही सुंदर लागे। जितना गहना गुरिया पहिने रहब, उतना नाम होए नैहरे में। सब कहे, "वाह, माँ बिटिया इतना पाए बाटई है।" साला बाल सुंदर लागत आटई। चैनियो पहिन ले, एका ना पहिने, बाद में पहिने। अरे, इहिम थब आपन चैनिया डाले रहे, हमका एकदम अच्छे से याद बा। का भवा? और यही घरे में केहू बटबो नाई किहा। ओ, इनकर काम हवई। जरूर ये चुराए होइहीं। हमें दीदी से उम्मीद नाई रहा। तौने सब जने दीदी, दीदी, दीदी करत रहत हन ये घरे में। निकल गए चट्टिन। हाँ, तो चुराए होइहीं त ए, ओइसो भी 3-4 दिन हम जाए वाली हईन। सोचत हईन हाथ साफ कर चली। दीदी! का बा भाभी? इतना ही तोहरे अंदर लालच रहा दीदी, खुशी खुशी कहे हो तू, जवन कहतू तवन दे देइत। तू चुराई लिहू चैन हमरे बैगे में से? हाँ, हमें अच्छा से याद भीम डाले रहे तो तू चुराई लिहू? अरे तोहे शरम आवे चाहे, केथौ सहूर सीखे रहू कि नाई बचपन से तू माई बाप चला गए त? अरे कहाँ से सीखबू, जब माई बाप मर गया तो संस्कार के दे तोहका? भाई के संगे रही रहू, कौनो भी चीज भी दे सहकी होबू, कबहू आँखी न देखे होबू, तो इहे चोर चोदई सीखे होबू। हमका तो तोहसे इहे उम्मीद रहा, हम तो जौन दिन आए तबे तोहार जान गए कि तू ऐसे ही होबू, लेकिन हम कबहू बोले ना अपने पति के वजह से, समझू? और कहिए लिए टिकी रहबू, एड़ा दर के खूंटा गड़बू का कि निवासा लेबू? अरे अब तो चली जा, इतना सोना तो लादे हो, हमें लगत हमहू से ज्यादा सोना पहने हऊ, तबो तोहरे अंदर लालच आई गए। का भा? अरे बेबी, तोहका का बताई का भवा, इतना सोना ऊपर से नीचे तक लादे हइन, तबो हमरे मम्मी के दिया हुआ चैन चोराई लिहिन। ई का कहत हऊ? सही कहत हई बाबू। का रे दीदी? नाई भैया, हम ना चोराए हैं। और अच्छा, ये बता, तू चोराया है? ई का सुनत हई रे हम? अरे भैया, हम चोराए नाई हई है। चोर कबहू कहे कि हम चोरी करे हई का? लेकिन रानी, हमार बहिन ऐसे नाई कह सकत। हमहू की यही लागत रहा राजा कि तोहर बहिन ऐसन कुछ नाई कह सकतीन, समझा? लेकिन जब ये देखे हम चैन हमार नाई बा त आखिर के ले, हमरे तोहरे अलावा, इनकरे अलावा के बाटे ये घरे में? अरे अपने गिरबान में एक दिन ये झांक लेहे हो तू, तोहे इतना ही मोह माया रहा। बेबी, 1 मिनट। देख ला, और कतौ रखे और कतौ नाई, हमें अच्छे से होशो हवास में याद बा, हम इहिम रखे रहे। बेबी, इनका इतना ही चाहत रहा, एक दाईं खुशी खुशी कहे होतीन, हम उनका दई देती, लेकिन हम ऊ चैन लई के रहबे, हमें ना बर्दाश्त होए, मेरे मम्मी के दिया हुआ चैन है वही। लिया दे दीदी। भैया, जब हम नाई ले, त कैसे लिया के दे देई? चला झड़ती देवावा, अपन बैग चेक करवावा, कैसे तू नाई ले हऊ? आवा चेक कइल भाभी। दुष्ट कतौ को, जब हम आए रहे तबे समझ गए रहे ऐसे ही हैं, तोहरे वजह से दीदी, दीदी, दीदी करत रहा। हम कौनो इज्जत में कमी रखे, इनका दीदी नाई माने, और ये का निकलिन बतावा? जब वो ऐसन कहे होते थोड़ी कहत हमार झड़ती ले ले। अरे तोहरे आँखी पर्दा चढ़ा। हम पूछत है। दीदी, हम जानत है तै ओकर चैन नाई चोराए, का करे रोवत है, चुप रहो। भैया, तोका लागत हम भाभी के चैन चोराए हई? हम जानत है तू ओकर चैन नाई चोराए है दीदी, लेकिन देख ले के जान गलती से तोरे बैगे वैगे में रखाई गई होई। का रे भैया, ये तू सोचत है अब? अच्छा, चला, हम सोचत नाई है। देख ल, मोरी ओरी में नहाए वहाए के चक्कर में कतौ धई देहे होई, नहीं ड्रावर ओरावर में नाई देहे होई, त हेर के दई ना आवा चैनिया। भैया, जब हम नाई ले है, त हम कहाँ से हेर के दई देई? भैया, एक काम करते न, हमारा हरवा बेच के भाभी बनवा के दई दे। अरे ठीक बाटे, चैनिया के उतना मलाल नाय बाटे, मलाल ई बाटे न कि ओकर माई ओके चैनिया देहे रही। अच्छा ठीक बा, तै रोवा जिन, शांत रहो, हम देखत हई। भैया हो, अगर तोरे से दिक्कत होई, हमें घरे पहुँचाई दे। हाँ तो रुक जो, ओकर चैनिया मिलइ दे, आ जाई तोके घरे पहुँचाई देबइ। तो उ सोचे चैनिया लेके भाग गइन, अब का करे तोके घरे पहुँचाई, रुकी रहू नहीं। हम रुक, पहिले चैन हेर ओकर देवाई। ई क्या? अरे वाह दीदी, भुखाई गया का तू? लीले लीले, वैसे का करे बा? खा खा, नैहरे में बैठ के चपहिन के त बा। तौने कहत जइहीं घरे में सब जने, इनका महतारी के दर्जा देइहीं, महतारी रहीने। ऐसे महतारी होथिन? अपना चापि लें पहिले, तब और के बारे में सोचें। महतारी ऐसे होथिन, सब खाए लेत हैं, लड़कियन खाए लेत हैं, तब अपना खाथिन। ना हम खाए, ना वो खाएन। तू जुटी यहू लीला गबर गबर। अरे भाभी, भूख लाग रहा। भूख लाग रहा, हम सबे तबे खाए नाई। जवन हम सबे खाए रहे, उहे तोहू तो खाए रहू कि हम सब अमृत खाए ले रहे, भूख नाई लागता। खा, खा, हेतना, हेतना खाबो करत हूँ, और का तोहे करहिन के बा? अच्छे, अच्छे लोग रहत हैं, नैहरे माई खूंटा उगाड़ी लेइहीं, और 10-10 थरिये चपबो करिहीं। ऐसन तो हम लोग ही नाई देखे रहे अपने नैहरे में कबहूँ। हमार माई बाप हमेशा बोलावत रहत हैं, लेकिन हम कबहूँ जाबे नाई करती। लेकिन एक से एक लोग हैं, नैहरे आइ जात हैं तो झंडा गाड़ लेत हैं, जाए के बारे में सोचबे नाई करते हैं। खैर खा, पानी ले ले, वह पानी बटकत होई त। चापा। तौने कहीं माई, यहिन माई। काजल, हे काजल। का भवा, का बोलावत है? ला अपन चैन। अरे, अरे, ई तो उहई चैनिया सैया जौन हम काले हेरत हई। देखा, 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 कहत रहे ना, उहई भतार की काटी चोराए बाटई है। तोहका धीरे से बोलाई दई देहेस, और हम काले से मांगत हई, हमका ना देहेस। ओइसे जाए दे सैया, हम केहू बतउबई न, तोहर बहिन चोराए रही। खबरदार से एकदम अब शांत रहा, हमार दिमाग जिन खराब केहू। चट्टीने के चट्टीने कही जाए ना। ई तोहार चैन ना तोहरे साड़ी में बझी रही, बेडरूमे में रखी रही साड़ी, और ई तोहरे गलती से बझी रही, हमार बहिन ना चोराई के धरे रही। तोहे शर्म आवे चाहे अपने ऊपर, हमरे बहिनी के इतना कुल सुनाई ना हो बिना जाने समझे। जाए कोसी माफी मांगे, हमार बहिन चोट्टी ना हो, काले से रोवत बाटे। अरे सैया, माफ कर दे हमका। हमसे माफी जिन मांगे, जाए के हमरे बहिनी से माफी मांगे। बिना जाने समझे तू चोरी लगाई दिहू। इतना दिन से बचपन समय पाले पोसे हम अपने बहिनी के जानत हई। अरे लास्ट टाइम हम वही में रखे रहे, त हमका लगा वही में होए, ध्यान ही सुतरिए कि हम वही दिन पहिने रहे। तोहे पहिले पूरे घरे में हेर ले चाहत रहा, मोरी में हेर ले चाहत रहा, ड्रावर में हेर ले चाहत रहा, बेडरूम में हेर ले चाहत रहा, तब तू कतौ कहे हो तू। अब जाबू हमार मुंह ताकत हऊ, जाए के हमरे बहिनी से माफी मांगे, हमसे ना आए। दीदी, हमका माफ कइ दे, हम बिना सोचे समझे तोहका इतना सुनाई देहे। जाए भाभी, गलती तो सबसे होत रहत है ना। इहे या भाभी, तोहरे परवरिश और हमरे परवरिश में यही अंतर बा। तू इतनी समझदार हऊ, हमका एक दइया माफ कइ दू, इतना कुल तोहका सुनाई देहे, तब तू कहत हऊ जाए दे, गलती सबसे होइ जात है। एक खे हम है, इतना पढ़े लिखे के बादो, इतना वेल एजुकेटेड होए के बादो हम तोहका समझ नाई पाए, बतावा। और तोहरे माई बाप पे हम चढ़ी गए कि माई बाप रहतेन त ई सिखौतेन, ऊ सिखौतेन। आज भले तोहार माई बाप नाई हन, तबो तू इतनी अच्छी अच्छी बात करत हू। और एक तोहार भाई हन ओनहू, बस एक हमइन है कि तोहका हम समझ नाई पाए। अरे भाभी, इतनी प्यारी हो तू। नाही दीदी, माफ कइ दे हमका। नाही भाभी, माफी जिन मांगा तू हमसे। अरे, अननोन नंबर। हेलो, हाँ, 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 बोलिए, मैं उनकी वाइफ ही बोल रही हूँ। क्या? अरे मोरे माई। का भाभी? का भाभी? दीदी, उनकर एक्सीडेंट हो गया। कैसे? पता नहीं कैसे होइ गया। डॉक्टर फोन करे रहा, कहा तो उनकरे सर में गंभीर चोट लग गया, ओका बिन 10 लाख रुपये की जरूरत बा। अब तू वही सोचा दीदी, 10 लाख रुपये हम सबे कहाँ से लेके आऊ भाई? भाभी, एक काम करा, हला ला तू हमार हार। अरे दीदी, ई का करत हू? भाभी, हमरे भैया के जान बच जाए, उहे बहुत बा हमरे लिए। भाभी, एका बेच के भैया के जान बचाई ले तू। चला आवा फटाफट, हम सबे चली। चला दीदी। आवा सैया, आराम आराम से आवा। आराम से भैया। रानी, तू समय पहुँच गयो, नहीं त आज त हम बचा न रहा होइत। अरे सैया, समय पे हम ना आई, अगर समय पे आज दीदी गहना गुरिया न देहे होतिन, त शायद ही तू बच पउत दीदी। तोहार हम सात जन्मों में शुक्रिया अदा न कइ पउबई। आज तोहरे वजह से हमार सुहाग बची गवा। भाभी, ये तोहार पति हन, तुम्हार भाई लागत हन ना? हाँ, उ त हइये बाटइ, लेकिन आज के जमाने में केहू ओतना सोचतइ नाई। और दीदी, हमेशा से हम तोहका गलत समझे, कबहू भी तोहका यही घरे का हम कुछ समझे नाई, हमेशा बेइज्जती करत रहे तोहार। तो हम सही में पहले बताए ना कि दीदी हमार माई समान है। आज हम जानू गए, अब तक ते कहते ही रहेन, लेकिन सही में बड़ी दीदी महतरिये बराबर होथिन। दीदी सोचे जितना तू सोचू ना, आजकल के जमाने में उतना केहू सोचे ना, आपन गहना गुरिये केहू ना दे। तोहका पता बा, हम आपन मंगलसूत्र बेचे जात रहे त दीदी नाई बेचे दीन, कहत हइन रहे दे, तू आपन सुहाग बेचबू? कहत हइन अगर तू मंगलसूत्र बेचू और हमरे भाई कुछ होइगे तब? सोचा, आज के जमाने में सैया इतना केहू सोचे? दीदी, अगर तोहरे गोड़े 10 दाई गिरी न तबो कम बाटे। हमका माफ कइ दू दीदी, कबहू ये घरे के तोहका हम कुछ समझे ना आए, न तोहका अहमियत देहे। हमेशा हम तोहरे पीछे पड़ी रही, जलन करत रही, लेकिन दिल से बताई त आज तोहरे लिए बहुत सम्मान बढ़ी है हमरे अंदर। का करे भाभी, माफी मांगबू तू हमसे? समझ ले तू देवी हऊ देवी। आवा सैया, तू बैठे आराम से। भैया, आराम से बैठ। धन्यवाद दीदी, समझ ल, अचरऊ लइके तोहरे आगे झुकी जाई न, तबो कम बाटइ। जाए द भाभी। सही में तू देवी अहू देवी दीदी। भाभी, भैया के पानी उनी आते पियाई दे। उ तो पियाइन देबई, लेकिन दीदी तू वादा करा, हमें सबके छोड़ के ना जाबू। अरे दीदी, अब जाए पड़बे करे ना। उ तो हम मानित है, तोहार ससुराल है दीदी, जाए के तो पड़बे करे, लेकिन तू फिर आई जाऊ जल्दी से। और यही घरे के दरवाजा तोहे बिदा हमेशा खुला रहे दीदी। ठीक बा भाभी। और तोहार गहना हम छोड़ाई देबे जल्दी से कई के, टेंशन मत ला। ठीक भाभी। ठीक बा। सोचे इतनी अच्छी ननद पाए रहे, लेकिन कभो भी उनका ननद के दर्जा देहे नाय। हमेशा हम उनका डटते ही रही, कलेसे ही करत रही, जरते ही रही देख के। आज तो हमार आँख खुल गया, हर ननद बराबर नाय होतिन। सोचा दीदी कितनी अच्छी हैं, सात जन्मों में ऐसन परिवार हमका न मिले। पानी ले आई, पी ले तू, आराम कर, हम गरम पानी लेके आवत हई।